अरे काहे का जियत बाट्या रुअई रुअई के? हाँ भइया, काहे का जियत बाट्या रुअई रुअई के? जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। ओ भइया, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। सोई सोई के हो भइया, टुअई टुअई के, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। कि खाली हाथ आए हो, खाली हाथ जाना है। हाँ, खाली हाथ आए हो, खाली हाथ जाना है। परमानेंट नहीं केहू कई ठिकाना है। सब कुछ रहि जाए यहीं सुअई पुअई के, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। हो भइया, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। हो भइया, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। हाँ, जिंदगी भर बस सोवई करा। और तो कौनो काम धंधा बाई नाहीं तुहैं, खाली यही रजाई घुसरा बस सोवा। अरे नहीं रे चुलबुला के माई, बस उठइन वाला रहेन। कै बजे उठबा तू? देखत हा कै बजत बा? सब मनई भिनौखा उठ के जाए के आपन काम धंधा करत हैं, आ तू वही परा सोता रहा। अरे आ मटका उठात हई, का हुआ कहूँ हमें नौकरी बजावे जाए के बा कि देर होई जाए? नौकरी नाहीं जाए के बा तो खेतवा बा, ये तो देखे के बा। अतने सरसों बोई बा, चना बोआ बा, सब सड़वे चर लिए तहे रखउबा न तो का होए? कुछ ना मिली। और कौन काम रहि गा बा मटकाऊ? हम जाई खेते हुआँ साँड़ हाँकी, खेत रखाई, आ हियाँ तू घरे में बैठ के मजे से गाँठा खा, बढ़िया बढ़िया बनाई के आइटम। यह नाहीं कहती कि जाई फलाने का दे आई दाना पानी कुछ। अरे हमारे और काम रहत है घरा में, हम बाजी जाए तो भुलाई जाए, का करी? हमरे मुड़े भीषण काम तो रहत है, कुल हमहिन का तो करे के पड़त है हरी वारी। आज बस ज्यादा काम नाहीं ना, अब हम पानी वानी लेके आओ। जा जल्दी से खेते पहुँचा, नहीं सड़वे कुल चर लेइहैं, कुछ ना बचे। अच्छा चल चुलबुला के माई, कुछ चाय नाश्ता बनाए हो, ला पी ले जाई, सारे खेतवा रखावे जाई ना, सारे कुल सड़वे तो नाश कर दिए तो है, का बताई। चाय वैया छान पी ले फिर जाई। चाय टाय अबहीं कुछ नाहीं बनाए है। चला तू खेते पहुँचा, अब हम चाय पानी लेके आवत है। हाँ, टाइम से तुरंत अब पहुँचाए दी चाय पानी। भुलाए ना जाई मटका, नाहीं तो खाए पी के वाला के सोई जा। हाँ, हमहिन तो सोबे करी चौबीसों घंटा वाला के। आ घर कमा के करत है, तोहार नौकर चाकर लाग है का? जा जल्दी से फट दनी खेते पहुँचा, ना सड़वा वड़वा कुल चर लेइहैं, कुछ ना बचे। सब नाश हो जाए खेती बाड़ी। जात है मटका, जात है। टाइम से पहुँचाए दे चाय पानी, हाँ। हाँ, हाँ, तू जाए पहले पहुँचते खेतवा, अब हम चाय पानी लेके आवत है। अरे खेतिया करत है किसनवा हो, तबई लहरे सिवनवा। भइया खेतिया करत है किसनवा हो, तबई लहरे सवनवा। लहरे सिवनवा हो, लहरे सिवनवा। लाल पियर बरहो महीनवा हो, तबई लहरे सिवनवा। खेतिया करत है किसनवा हो, तबई लहरे सिवनवा। अरे भइया, खेती किसानी करत करत ही मरी जात हई, और ये ना सारे सड़वई जवान है छुट्टा। का बताई भइया, एकदम अति मचाए देहे हैं सारे। कौनो फसल बुआई दिया भाई, सारे छोड़ते नाय, चरी के सारे सब नाश कई दिया थे। छुट्टा साँड़न के मारा भाई कुछ बचाई नाय पावत बा। अब यह देख लिया भइया, सरसों बोए है, अब बढ़िया फुलानी बा, लेकिन सारे इन्हन सड़वे मानत नाय है भाई। रोजा आवत सारे, रोजा एक तरफ से पहटा धई के सारे चल लिया है। अब भइया बिना रखवारी के है कुछ मिले वाला बाई नाय। हाँ, तो यही के मारा आज भइया लाठी लइके आए है। अरे साँड़न की ऐसी की तैसी, कहाँ है सारे? आवा, आवा सारे, अब आई जाही तोहार व्यवस्था करी थम। बनवारी पाड़े ना बा सारे, हमार बनवारी पाड़े। आवा तोरी साँड़े कैसी तैसी सारे, हमरे खेते में देखाई जा तोरे सब, तो सारे ही मारत मारत गिराई दियब। कहाँ गया सारे? काहे ना आता है? हवा टाइट होई गए का बनवारी पाड़े के ना सुन के? अरे का बा हो बनवारी बेटवा, कि का या मार हड़कावत हा? अरे छेदी काका, ये नहीं सड़ावे हो, सारे जवन छुट्टा सड़ावे हैं, नहीं एकदम अति मचाए देहे हैं। अतः ससैया पूरा एक बारी सारे शुरू करे हैं चराई का। अरे बगलिया में जवन 4 बीघा चनवा बोए है, वह सारे कुल चर लिया था, एकदम चर के सारे खूंटी कई देहे हैं। हाँ बनवारी बेटवा, सड़ावे तो एकदम बहुत नुकसान करता है ऐसा इत। रे छेदी काका, काव करबै करें, सड़वै बेचारे। उनका मनई छोड़ दिए छुट्टा, जहाँ मन कहत जेकरे खेते में जाए चर लिया थे। ओनहू सब जानवर हुए, ओनहू कुछ खाए पिए के चाही कि नाय? अब बिना खाए पिए थोड़ो जिंदा केहू रहे। ओ तोरी ऐसी क तैसी सारे सुखाऊ। अरे ज्यादा मोह लागत होए सड़वन के तो लइ जाए सारे अपने घरे में बांध के खवाउते नाहीं। अरे ऊ परबचन सुनावत है हियाँ। अरे एतना एतना महंगा क बिया मिलतिया है, खाद पानी केतना महंगा होइ गा बा। अब सारे का बस उस साँड़े के ताईं मनई बोआत है कुल। अरे सारे सुखा, तैं त जौन जौन बात करबी। साँड़ सारे देखत है केतना नुकसान करत है मनइन के, साइत खेती बारी सब सारे चौपट कइ दियत है। तैं सारे सड़वन के तरफदारी करत है रे। सड़वा एक सारे के मौसिया लागत होइहैं, तब्बे सारे उन्हन के तरफदारी बतलात बा। अरे बनवारी भइया, हम कुछ थोड़ा बस कहत है, उ तो मुँह से का जिन कैसे निखरि गया। उ तो मौसिया फुफ्फा बनावत है। ऐसे बनवारी भइया, तोहार ससैया अबकी बढ़िया भई बा हो। हाँ, बहुत बढ़िया फुलान बे, लागत बे अबकी हुए बढ़िया। फुलान तो हइये बा छेदी काका, बढ़िया अबकी, लेकिन ये सड़वन के मारा बचे पाए तब होए कि वैसे। अरे तो अब रखवारी करा बनवारी बेटा, बिना मेहनत करे कुछ मिले वाला नाहीं न जान्या। एही के मारा तो छेदी काका एक हफ्ता से लगातार आवत है रखावे। सुबेरे संझा आई जाई, 4-4 घंटा यहीं रही थी खेतवाई में। लेकिन अब अकेले का करबे करी, देखत है, ये कोने से ओई कोने तक केतना रखाए पाई हम। 4 बीघा हरी चना बा, वहू रखावे के परत, हरी सरसों बा 5 बीघा, अकेले मनई के बस के थोड़ा बा एतना कुल रखाऊ। ए वारी साकी त सारे कई कोने से घुसरी जात है, वारी जाए त यार फिर से सारे बुल्ला धनी घुसरी जात है। लेकिन छेदी काका, आज तोहरे सब बहुत बढ़िया टाइम से भेटाए गा है। आज हमरे सथा खेतवा रखवाई लिया छेदी काका, सुखे जाने। हाँ? हाँ, अकेले ना हो पावत हमसे। ए भक्त्या राजू, तोहार खेत बारी या तू रखावा, हमरे सब हम काव करी? हाँ छेदी काका, सही कहत हो, अपने सब नौकर थोड़ा होई इनके बनवारी के कि इनके खेत रखवावा जाए। अरे छेदी काका, रखवाई लिया खेतवा जाने, अकेले पर जाए सड़वन के ना हाथ पाई थो। भक्त्या बनवारी, तोहार खेत रखवाए का जनी का मिले वाला बा हमरे सबका? हाँ तो खेती बची जाए, बढ़िया सरसों होई जाए, आ हमरे सबका का मिले, कटहर? अरे छेदी काका, तोहरे सबका तो बहुत कुछ मिले। देखा छेदी काका, हमार खेत रखवावत जाबा तो बढ़िया सरसों तैयार होई जाए, और जाब तेल पराग लेके आओ बढ़िया, और ले गरमा गरम पकौड़ी, गुलगुला, गोझिया, एकदम जवन कहबा तवन आइटम बनवाए खवाऊ। अरे पकौड़ी, गुलगुला, फुरै हो बनवारी बेटवा, खवाउबा हमरे सबका? और का छेदी काका, जनबई करत है हमार मेहररुआ केतना बढ़िया बढ़िया पकौड़ी मेर मेर के छानत है। आ सरसई तेल के पकौड़ी केतना मस्त हुआ, जनबई करत है तू। तू कहबा तो पियाजी के पकौड़ी, बेसन के पकौड़ी, आ ओका का कहत बंधा के पकौड़ी, गोभी के पकौड़ी, मिर्चा के पकौड़ी, अरे जवन कहबा तवन पकौड़ी बनाऊ। अरे बनवारी भैया, तनी पकौड़ी के नाव सुनता हमरे मुँह में तो पानी आ जात बा। हाँ बनवारी बेटा, तू चिंता न करा हो, हमरे सब आज हई, रखावा जे तोहार खेत। देखी छेदी काका के रहते सारे कवन साँड़ आए, कवने साँड़े के हिम्मत बा तोहरे खेते में घुसरी जाए। अरे छेदी काका, अब जिंदगी भर की ताईं थोड़ा का थाई रखावे का। अब यहाँ जब तक सरसैया कुल तैयार होत बा तब तक रखावे के पड़े और का। अरे ठीक बा बनवारी बेटवा, चिंता ना करा हो, हमरे सब हई, रखावा जाए। साँड़ फाड़ का खेते में तोहरे हलई ना दिए जाए हमरे सब। हाँ भैया, तू चिंता ना करा हो, हमरे सब हई। अरे उ का पीछा सावत बा बे सुखा तोहरे, साँड़ वाड़ कौनो का सार? अरे बनवारी बेटवा, चिंता ना करा हो भाई, देखा सारे के एक सोंटा मार के भगाई साँड़े फाड़े का। हाँ बा सार साँड़। अरे भागा छेदी काका, ई साँड़ ना या सार, साँड़े के बाप आए। अरे बड़ी भैया, इतना भयंकर साँड़। अरे भाग सारे सुखवा, नहीं मार डराए अपने सबका। हाँ चला भागा, निखरा हियाँ से छेदी काका, नाहीं सार मार डराए, बहुत भयंकर साँड़ बा। अरे छेदी काका, सुखे भैया, कहाँ भागा तोहरे सब? अरे साँड़ खखुआवा नाहीं, सार हमार कुल सरसैया चरी ले। अरे भैया, साँड़ देखत हा केतना भयानक बा, ओका हाँका जाए तो सार हमरेन सबका दौड़ाए के मार डराए। अरे छेदी काका, भागा ना हो, रखावा हमार सरसैया नाहीं कुल नाश कइ दे, तब पकौड़ियो ना खाए के पउबा। या तू आपन पकौड़ी खा बनवारी। हाँ, जब जिंदा ही न रहब, का पकौड़ी खाए पाऊ? भागा छेदी काका, भागा जल्दी, आउतई बा सार। अरे छेदी काका, सुखे, अरे कहाँ भाग गया हो? अरे बड़े भैया हो, ये तो बहुत भयंकर साँड़ बा सार। अरे बड़े भैया हो, मार डराए सार। अरे साँड़ देवता, तोरे हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई, भाई छोड़ दिया। हमार जान बख्श दिया साँड़ देवता। अरे, हम तोका कुछ ना कहब, जतना चरे के होए तू चर लिया। हमरे खेत में बगलिया 4 बीघा चना बोए है, जाए के वहाँ चर लिया। हम कब तोका बिना ना करब साँड़ देवता, बस हमार जान बख्श दिया, हमें ना मारा। अरे लाई है चाय उड़ा पाया वचन बोलवा के पाप। पापा।